वाले में खोदे जाए। हाँ? यही वाले में। हाँ, यही वाले में खोदे जाइए, हाँ? यही का यार, यही में खोदबे कर जाई। चला खोद। यार साहब, यहाँ कहाँ जगहिया है, वही ले। यार, ज्यादा है, मुँह ढाँके यहाँ यार, सगल तो ना है। एक काम करा, संदीप। हाँ। लवकुश तो है ही खड़ा, हाँ। कहीं? इधर से देखे रहा, केउ आवे न पावे, ठीक है ना? माने यही मुँह से आवे? हाँ, हाँ, यही मुँह घर है इनके यार। तो इसे देखे रहा, केउ आवे न पावे, हाँ? जाना था ना तू? हाँ, तू जा हो, आलू खोद ले। हम ना अकेला जाब हो। काहे हो? हम ना अकेला जाब, हम पकड़ जाब तो हम ही पेलबो। ए यार, इतना डरा था। चला आओ, चल, चल, साथे हम चलते हैं, हाँ, चला। साथे चला की। चला। तू देखे रहा हो, हाँ? आवा हो, डांक। अरे यार, जहाँ देखा होइन, वो चोरी मारने भाग रहा है। गिर जाएगी यार। अरे यार, हम डांक पाउब कि नाही हो? आराम से आया हो, देखा हो। ये कि चला जाए हो? अरे यार, सींचे हैं का यार, बड़ा गोड़ धंसता है। यार, गोड़ धंसता है। हाँ, बगली खोदी जाए बा। वो की चला जाएगी बच्चे। देखत आहो तो, केहू आवे ना पावे, हाँ? कौनो ना आए, पहले टेंशन। आवा हो, आवा संदीप। और सैया से हाथ देखिए ना खोदे के। लेकिन हिलवा कैसे ना, आहा जगह है। ये कुछ ब्याह होई की? देखत तो है यार, आलू खाए बरे, अब कैसे का करा जाए यार, एक से एक जुगाड़ देखा जात है। चला। अरे, अरे, अरे। अरे भगवान रे। देखत रहा हो लवकुश, नहीं तो पकड़वाए जा। जैसे कहबू ब्रेक लगाई, जब जब कहबू हॉर्न दबाई। देख हो, बहुत सींचे यहाँ यार। सींचा है, सींचा है, संदीप, सींचा है। ई का भाई? क्या बड़कवा आलू? साले, मूरी है, आलू आ बे। मूरी होत का यार? ये मुँह सींचा आलू में धंस जाबे, इधर आवा, इधर। आलू आ भैया। आवा, ये इतना खोदी जा यार, आवा, आवा, आवा। खोदा ना हो। अरे खोदा यार। का बहुत ठंडात है यार, देखता हम। अरे यार, खोदा यार, ये बताओ तो हमरे माटी लाग जाई नहीं। अच्छा, पेड़वा उठा देते ही। तौलिया निकाल ला। चला। का का सो? सो? ई अलुआ के पेड़ है? नाही, गंजी के है। अलुआ का हुआ बे मगे? अलुआ तो यार, हमार टमाटर है नहीं साला, कोई मटर है कैसे आए हो? टमाटर है सब हो। एहमा यार संदीप, तनको अलुआ नाय परा है। हाँ यार, अलुआ तो हवे नहीं है यार। हाँ, सही दी, ओके, के हम खोदी, लग, एहमा, तू तकाए हा हुआ ना? हाँ यार। ताकत है लड़ऊ का। मोट मोट तो है। अरे यार, ललकवा बोया है का यार? हाँ बे। लंबा लंबा ही तो है यार। ले, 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 धर, धर, धर। हम देखी और कुछ जल्दी जल्दी खोद नहीं, कतो आई भी ना भाई, ताकत है भाई, का सो हमरे की हमार अगुल बनी लगा यार। ऐसो, यहू में झंड आएगा। वो कहीं नहीं परा बे। पता नहीं सर कहाँ है। कहो। हाँ। लोग सब राय तो चली जाए ना। हाँ, का घोरावा। ए लवकुश, आवा। आवा खोद भाई ने। आवा तोहरा में खोदे यहाँ। कुछ नहीं हो, अलुआ खोद भाई, आवा। ठीक है, हम खोदे। का सो? हाँ। तो सार यहीं बैठा है यार, विकसवा। बैठा तो है यार। अही खेतवा में अलुआ खोदे यहाँ। देखित तो नहीं। पता नहीं यार। ना देखे हो यार ये। देखे हो तो घोड़ा उतना ताकत आया है। बहुत सही कहा था। एक काम करी जाए। हाँ। हाँ। आवा आलूआ खा में ही शामिल के लेवे जाई। बताओ ना यही किधर गए क्या है ना? ये जनबे न करिए। वहाँ जाए जी तब का के बहुत रहे। हाँ। है ना? हाँ, चलो, चलो। मस्त दिमाग है। सोत है का बे? सोए का है यार। अब विकास भाई ठीक है? ठीक है भैया। का सो? आगे ता पता है का? सोई के रहा का? हाँ यार, ये अलुआ ताकत रहे यार, गदलवा शायद खोद खोद खा जावत है, हंसता नो के मारे जगह उजाड़ दे, परा नहीं है ज्यादा गद। हाँ, लेकिन तब वही ना। हाँ। कल सिंचा में कहीं मार। बे, सिंचा हमके खोदत हो यार, बुद्धि का। अरे यार, सिंचे रहे ना गदेलवा साथ, तब उनका सान का पता, खाउन डावा। सिंचाई में को थोड़ी खोदा था यार, वो गोड़ धंसा थे। हाँ। माटी चाटा। यार, रात भर यार, आज जागा रहे यार। हाँ। लील गाय आई रही यार। हाँ। भैया सोए नहीं रहे यार। चले तो नहीं है, ठीक है। ये कहाँ रही? बैठा, बैठा, 12 जागी। हम सब एक प्लान से आए हैं यार। कौन प्लान? तो वही यार, प्लान रहा कि ठंडी बड़ी बिकट परत है। हाँ भैया, ठंडी हर साल से इतनी बहुत तगड़ी परत है। अरे यार, ई सोच सोच तो हमारा कान भराइ गया। का सुनत ही? हमरे बाबा जब हर साल ठंडिया जहाँ जब परत है ना, हर सलिया कहा थी, अब की हर साल से बिकट ठंडी है ना की। नहीं भैया, अबकी ठंडी बहुत बिकट है कि हमार भैया पूरी देह काँप गया आज, बहुत तगड़ा हम जड़ाने देखत आगी ला बैठा ही, लेकिन तनको आँच नहीं लगे। आज हमारा सबके एक प्लान रहा ना यार। हाँ यार। ठंडा तो बहुत है यार। ठंडी तो हवे, हवे कर सुबह से आगी बाल तापत थे, लेकिन आँच कहाँ लागत है? अरे तो जब बरबा तो लागी कैसे? अरे यार, सोए गया, खेला। सुन बे। आगी लावे जात तुम्हारे। ई कहत ही, हाँ। इतना ठंडी में, हाँ। तो एक काम ना करा जाए। कौन बतावा, कौन? इतना भरपूर ठंडी में चला आलू भूंजे खावा जाए, ठीक ना रहे? यार, हम खाना खाए के मालूम है। अरे यार, तू ना खाया, हम सब खाब। हाँ यार, तू ना खाया ना। देखा भाई, हम सींचे में आलू ना खोदे देब, ठीक है ना, साफ बात। अच्छा, बगलिया से खोद ले यार। बगलिया के यार? बाहर क्या है? तेरे बाप क्या है? तोरे में ना खोदब यार, हैरान ना भा। हम सब खोद के ले आए दूसरे ठाए से, समझे? तो ला यार भैया, भूंज खाने में कोई दिक्कत नहीं है भैया। चला, तब आगे दोबारा। बारह भूंज खा। आ, तू ना खाबे ना? आओ ना खाइए। अरे यार, भूंजबा तो भाई, टाइम खाब काहे ना यार? क्यों यार? तू तो चल, खा ए, ए, खाना जा, जल्दी, जल्दी लेके आओ, पाती हो। जा। सब कुछ पतले का हमारी बोली भारत ऐसे बोल। यार, देखा ला, चल। देखिए। लाहो, लाहो। ये अलुआ तो हमहू लगा है यार, के करे के लाया है? अरे यार, तुझसे नहीं मतलब है, तोरे के ना बात बस। ए यार। अगर बहन अटक के खिंचाए, ठेले लाग गया तो के? यार, थोड़ा करछाइन, करछाइन लागत है यार, हमका करछाइन वाला देहा का? तो नसीब में जरूर रहा तू पाया। का हमका सबको गजब टेस्ट आएगा। अरे यार, ये खा ले, हम ऐसे कहबे के। कहाँ, हम तो ना जाब, बिना खाए हम तो ना उबे। चल बे। हम तो बिना खाए ना उबे यार, जा यार। अरे यार, ये कालू बाहर रहा तो कम से कम खा ले, करछान, करछान दे रहे हैं। आओ संदीप, चलिए हम तो। ओका यार, बिना तू संग जा यार, भागा यहाँ से यार, भागा यार यहाँ से। बिना खाए ना उबे यार, जा भागा। बदरी आदमी है यार तू। खा ले, भागा यार। आवा, ये गेहूं खा लेते। भागा यार, भाग जा यहाँ से। चला हम, लवकुश। चला। कल फिर आओ, आवेगा? चला। चला, चला। आवा हम लोग। गए सारे, छुट्टी मिली, जब तक रहे जीव खाए डाल। चली घूम ली खेतवा में, एक फेरा देखी तो। आहा। ये सारन लागत है, यहीं खोदे हैं, हरामखोर हैं सारन। चूतिया बनाए दे हमका सारन। ये था, एमा नहीं खोद पाए कोई करे सारन। मतलब हमारे आलू हमारे खवाए चलाऊ गए। जुग जमाना खराब होइ गया है। बतावा, बैठे बैठे हमहिन के बेड़ दें सारे हमरे आलू। क्या तो भगवानो न बख्शी हैं।